कहो अंकुश यार, एक ठे बात बतावा, 2 अक्टूबर का ऐसा का खास बात बाय? इहो तोका ना पता बाय? 2 अक्टूबर का गांधी जी के जन्मदिन आटे, और इन्ना स्कूल में खिरियो पुड़ियो बटत है। और गांधी जी से ज्यादा तो तू खिरिये पुड़िया के मानत था। अब पेटो तो राष्ट्र निर्माण में भाग लेत बा। अच्छा, अब ई बतावा, दशहरा कब बा? दशहरा? अरे भैया, रावण दहन वाला दिन, जब राम जीत के आवा रहे हैं। ठीक बा, अब ई सोच, 2 अक्टूबर का रावण दहनवा होए, 2 अक्टूबर का गांधी जी की जयंती होए, तब का करा जाए? अरे बाप रे, गांधी जी अहिंसक पुजारी और रावण दहन हिंसक त्योहार, दोनों एक्के दिन पड़त बा। ई तो बहुत गड़बड़ी बा। सोच, एक स्टेज पर गांधी जी के फोटो लाग बा और दूसरी ओरी रमणवा जलत बा। गांधी जी कहत हैं, "अहिंसा परमो धर्मा", और पीछे गोला फूटत बा, ढोय, ढोय, ढोय। और गांधी जी सोच में पड़ा होइहें कि का हमार जन्मदिन आटे और रमणवा की बरसी।